अपने पत्नी के लिए ओकर जौन प्रेम रहा, उ कम नाई भय। और यही मारे काहे कि कुछ जने कहत रहे कि उ ताजमहल होए पूरब के, बहू बेगम के मकबरा का, जौन इनके मरे के, शुजाउद्दौला के मकबरा बने के बीसन साल बाद बना उ। तो ई उतनी दूरदर्शी, इतना दूर के सोच सके वाला, फैसलवा बहू बेगम करत रही, लेकिन नवाब तो शुजाउद्दौला रहे और छाप वनही के मानी जात रही। बहू बेगम के गिनती होत रही, लेकिन केहू ई नाई कह सकत रहा कि शुजाउद्दौला ओसे बिल्कुल अलग है। जैसे महाभारत के कहानिया में वो आँखी पट्टी बाँध लिए रहिन गांधारी, कि उनके पति का नाई देखा तो उन्होंने देखिहैं। तो इनहू अपने पत्नी के प्रेम में यस रहे कि एको चीज उनके इन्हें खराब लगबे नाई करत रही। और नतीजा ई भय कि माई और बेटवा के होई गए झगड़ा और बेटवा रूठ के, बिगड़ के अयोध्या, फैजाबाद छोड़िन देस। और अवध के एक नया अध्याय शुरू भय, जौन यहीं से होए के रहा।